अरे मोरी मैया हो, मोरी मैया, एतना बड़ा बड़ा खीरा, ओहो बड़की जिज्जी खेतवा में। अरे भौजी हो, ऊ कुल छोड़ो, देखती नहीं कि गतरे गतर फरा बा, दादा रे दादा, कौन दवाई डारे रही दादा, जो इतना बढ़िया से फरा बा। हम्मे का पता दादा, हमहू आज ये देखी तो बाटे, ये खीरा फराई दादा, कान कौन चीज डाला नहीं बड़की जिज्जी, जौने चीज ये बोई देनी, ओहे धई के चिचिया लद्दर होई जाले, ये फरा ले इनके यहाँ, ये हमरे बोई दियो, कोई बतिये कोई आई जाले। इया मोरी मैया, वस तो बड़ा गुणगान करत फिरल हो, हमरे बड़की जिज्जी, हमरे बड़की जिज्जी हई। कौनो चीज रहल है अपने घर के तीन रही तो हम बड़की जिज्जी खातिर हिस्सा लगइबू। आ इतना मान ली जान ली तब तोहर बड़की जिज्जी तुहर नाई बताई कि कैसे खेतवा में डारा ली। आ हम तो जान ले को खीरा तू चिखोक ना दिए हुई है। तोहरो बतिया एकदम सही है छोटकी। आप बताओ, हम नाई सोचे रहन कि जौने इंसाने को अपन किरिन किरिन दीले, जेका बहिन खान मानी ले, ते हमरे साथ इतना बड़ा दगाबाजी करी। और ना बड़की जिज्जी के ऊपर हमें इतना भरोसा रहा कि काव बताई। यही खत्ती कालें के भरोसा नाई करे लायक है, जेकर जितना भरोसा करू उतने गटई काट डाले। आ सुनो भौजी, हमार बात मानो तो खरी दुपहरिया बा, केहू आई जाई तो है नहीं, और लई चलो झउआ भर तूर के और लइके चल जाए अपने घरे, तब खजुआइहैं बिहार वार कि के लइगे, के लइगे, तब मजा आई। नाई, नाई दादा, ई कुल करनी नाई करब, ई कुल पाप होए। और का जाई चोरियावे उनके, और जब उनके ईमान धर्म नाई है, अपने हिये में नाई दिए तो, तो का उनके चोराई के पेट भरी? हम नाई जब चोरावे। दादा रे, इतना सती सावित्री बनते। चलो ठीक है, हमहू भैया जाई बताई थे कि तोहरे परसों में 200 रुपया सवेरा के लिए रहा। अरे बच्ची, तू तो बुरा मान गई फालतू में। आज चलो तोड़ देते तू हत्ती, तू अपने ससुरिया लेते जाए, बस ससुरिया वाले खुश हो जाएंगे। अब आई ना लाइन पे, तुसे कोनो बतिया सीधे सीधे कहा तो तोहरे समझ में नहीं आवाला। ठीक है, ठीक है, चलो झरा ये तू ले जा, अल्लाह रे और नीम लपिया की राती से देखी ते काव कही, अपन कई दिन मोटकी तो हमारे दोनों जनी पटक पटक मारी। वैसे समझ नहीं आवती तोहरे भौजी का करी है ये खीरा के कुल बियाह कई के। अरे तोर में का जानो, कौनो चीज घूरे गड्ढा महाए दिया, लेकिन केहू के खातिर तेरे नहीं कर सकते कि हाले बाबू खाए लियो। अभी नहीं कि चार मनई खवाए दी तो जिंदगी भर बखान करी, लेकिन ई मेहरारू कहीं बहाई मंजूर, लेकिन केहू दिया नहीं मंजूर। अरे बहिनी गुठला, तू कहिया आयो हो? एको दिन आयो आयो नहीं घरा। अरे बड़की भौजी, बस कलिए से जब आए हैं, का बताई ससुरिया वाले आही नहीं देतिन, यही खत्ती कलिए से जब आए पाए हैं। अब बहिनी बहिना, तू कौन हो कराए करी? कभी तुहू बताई दियो। हम तो इहे सोच में रहना बहिन तक कि खाली हमरे खेतों में लीलगइये आया चराली। ऐसन ऐसन मेर लीलगाय आली हम कबो सोचले नहीं रहे। अरे मोर मैया का बतिया। जा जिज्जी, तो हमरे ऊपर शक करत हो? सही कहत नहीं गुठला बच्ची, केहू भलाई करे लायक हइये नहीं बा। या तो चोरी और ऊपर से सीना जोरी, आ काट ना शक करी, का शक करी? जब कुर्तिया करनिया तोहर सफुए बाटे, का शक करी? ई झउआ भर ककरिया हमारे में खिरा तू, तू लेके जात हो, का कर लेके जात हो? पूछी हो केहू से एको आखर? जब कहे रहे चलो निरवाई लियो, तब नाही जीजी, हमरे तो घाम लागल है, तब तू कोनी दुल्हन बनी रही हो, आप जब खराब अखिलवा, तो लाल टपकत बा। आज जीजी, हमार ऐसे इरादा बिल्कुल ना रहा। हम देखन तोहरे खेतवन खिरवा बियार हुआ था। हम ये सोचन कि बड़की जीजी घर कमवा काजवा में रह जात हुई हैं, अब उन्हें टाइम नहीं मिलत हुई। यही मारा लाओ हम सब तैयार हैं, चली जितना बियार हुआ बा कुल खिरवा तूर तूर जीजी घर पहुँचाए थे। जानो जीजी हमार खुश हो जाए। अब तू हमारे ऊपर चोरी के इल्जाम लगावत हो। हम कब्बो ऐसा नहीं सोचे रहे। बड़की जीजी, तू हमारे ऊपर इतना विश्वास नहीं करती। तोरे यकीन ना पड़े तो हमरे घुसला बच्चे से पूछ लियो, भला ये कब्बो हमार साथ दिए नहीं, ये तो सही सही तुम्हें बताई दिए, तुम्हें हमरे ऊपर ना यकीन है, कम से कम इनके बच्चे तो यकीन होई बड़की जीजी, इतना गंदा इल्जाम हमरे ऊपर ना लगाओ। बाप रे, कितनी बड़ी ड्रामेबाज है हमार भौजी। हाँ, हाँ, बड़की भौजी, सही कहा थी हो हमार भौजी। ये करे खातिर मारे कहीं है नहीं कि हेलो कह दिया। हम तो इनसे कहतो रहन, का ई घामा में परेशान होती हो बड़की भौजी, जब टाइम मिले तो आज तुल ली है, लेकिन ये नहीं कहीं कि अरे उन्हें टाइम वाइम नहीं मिल रही, नहीं तो भला इतना मेहनत से एका उपजाए हैं तो एका से बियार हुए नहीं है। अरे माँ कहिया, हमरे तोहरे बड़ा पूरा पूरा यकीन बा। हम तो बस ऐसे मजाक करते हैं, तो चुट्ठे रोए लागे भली बे। आई खिला तो लेते जाओ अपने घरे, लड़के बच्चन के काट के दे दो, खाए ली है। गर्मी में ठीक रही, पेटे को टेटी ठंड करी। आ हम तो तुम्हें ऐसे बोल रही तो रोहे लागे भली बे। हमें पता है, हमार दखिना है, ऐसा कोनो काम नहीं करी है। ठीक है, ठीक है बड़की जिज्जी, तू इतना कहा थे तो हम लेके जाए थे, लेकिन हमारे चोरी की इरादा नहीं था बड़की जिज्जी। का वो बतिया चार बजे रहते ही, कहीं तो बात है कि हम जाए थे तुम्हें। अब जब मन करे करे, चली आओ हमरे घरे, खीरा उरा चाही तो बताई दे, हम तोरे के दे दिया करब, अकेले आवा लियो। हमार बुढ़िया देखत तो का कहा कि यही मारा तनी को तुम्हें डांट दे वाली, तू बुरा मानी गई, आ ना रुको, तोहार खेतवा, हमार खेतवा तोहरो खेतवा होए।